है, तू कैसे हऊ? अच्छा, सब बढ़िया बा? हाँ, हाँ, हमरो ओरी ठीक बा अम्मा। ऐ का करत है का? कुछ नहीं, यहीं बैठी है दुपहरिया में पेड़े के नीचे। अरे उहे ट्रांसफार्मर जरि गवा बा ना, लाइन नाहीं देता है कादे से, तो गर्मी बहुत तेज लगत रहा, हम ही पेड़वा के नीचवा बैठ गए, हवा चलत रहा झुर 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 झुर। तो यहीं बैठे तो हम कहे लिया और अच्छी अम्मा से हाल चाल ले ले। हाँ, हाँ अम्मा, हाँ। हमरो ओरी ठीक बा रे अम्मा। के के? बनवरियो? वही कतो मरत होई, तास पास खेलत होई दुकाने बैठ के। उन्हें कौन कमोई रहत है, खाली समय समय से थरिया थरिया देहे जा खाए लेही, खाए हुए बस बेलौरा बिनही। हाँ, उन्हें कितना जिम्मेदारी बा है। हमार तो किस्मत फूट गया उनके साथे बियाह कइ दू। हाँ, एकदम जिंदगिया कचुआई जात है। ई कहत ही अम्मा भैया खाली होई, त का एक दिन भेज देतू ना, कह दे जा लिया या अपने बहिन के। आई त रही 10-15 दिन, एक आध महीना कम से कम। यहाँ से एकदम उबियावन आई गवा भाई, दिनवे नाई बीतत हमार। रची आई त घूमी टहरी। कहाँ बहन भैया? अच्छा, खाली नाई बहन? नाई अम्मा, देख ले, भैया के भेजबे त आओ, और कहाँ हम बनवरियो के लिया के आई, त हमसे ही ना होए। हाँ, हंसी हंसारत ना करवाओ अपने सहेलिन से। एकदम बकलोल हन कि जहाँ हमरे साथे चली, हमरो बेइज्जती करवाई। हाँ। ऐ कहो ललका जीजी, ई बड़की जीजी बड़े जने की बुराई करत हइन, लगत अपने अम्मा से बतियात हइन का? अरे दखिनाही, ते जनते नाहीं का, बड़की जीजी के तो पेशा होइ गवा, जब देखत तब नैहरे ससुरे फोन लगाए के उहे बड़े जने के बारे में रड़ रोवन रोवत हिन। कबो उनकर अच्छाई बतावत हिन केहू के, खाली उनका बुराइये बतियात रही। ऐसन ते बाहिन मोटकना। त ए ललका जीजी, हम सोचत हई ना, बोला बाला जिन, धीरे चली, देखी का का बतियावत हिन अपने अम्मा से। चल, चल दखिनाही, चल, चल सुनी त। हाँ अम्मा, और बतावा, खाना वाना खाओ हो कि नाहीं? भौजी समय से खाना पीना देत हिन कि नाहीं, सेवा वेवा करत हिन तोहार? ठीक है बरे अम्मा, मान जान करत हिन, ठीक बा, ऐसे हमेशा रहे तब तक। हाँ, जब तक लड़का बच्चा नाहीं हन तब तक खातिरदारी करत हिन, बाद में देखा कैसन रहत हिन। के? अच्छा, हमार सहेलिए? ललकी दखिनैया? अरे अम्मा, उन्हन के बिना तो हम रहे नाहीं पाइत। उन्हन हमार समझे के जिगर के टुकड़ा हइन। अरे बहुत बढ़िया सहेली हइन, हमार दुख दर्द में बहुत काम आवत हइन उन्हन। हाँ, बहुत बढ़िया सहेली हइन हमार अम्मा। ऐसन नाहीं लगत कि हम कतौ अंतई बाही, ऐसन लगत है जना हम अपने बहिनियन के लगे बाही। अरे अम्मा का बताई, हाँ हम कुछ खरीदित उरीदित नाहीं रे। बाइन हमार ललकी दखिनैया ओन्ने आजाद करे रहथिन, ओन्ने से पुड़काए पुड़काए के साग सब्जी ले लेइत है। अब के खरीदे, इतना महंगा बा साग सब्जी। हाँ, 2-4 पैसा बचाए रहबे तब आगे दे काम हमें ना बुढ़ाई दइया। हाँ, हाँ, उन्हन के उल्लू बनाए बनाए के ले लेइत है। सीधी सादी बाहिन, बहिनी बहिनी सखी सहेला कह कह के मांग लेइत पुड़काए के। हाँ अम्मा, हाँ। अरे मोरी माई रे, ए ललका जीजी, ऐ सुनत हो मोटका हथियू का कहत हिन अपनी अम्मा से? बतावा, हमने के सिधाई के फायदा उठाए हिन मोटकना। अही हमने के लगे बुलुक्का चुई, हमरे ई नाई बा, हमरे ऊ नाई बा। हमने दया खाए के मखाए के दे देत है कि सखी सहेला हिन दे दे जी खाए ली हो। तवन देखल है, कहत हिन उन्हन के उल्लू बनाइत है, पुड़काए के ले लेत है। दादा रे दादा। हे दखिनाई हे, कुछ बोले बाले जिन, खाली सुन ले, सुन ले मोटका का कहत हिन अपने अम्मा से का का, यही बहाने पोल तो पता चल जाए, इनकरे मन में हमने प्रति कौन प्यार बा है, हैं? लगे यही कहीं, हे ललकी, हे दखिनैया, तुन्हन बिना हम रहे न पाउब रे, तुन्हन नैहरे ससुरे चली जाते, त हमार मन ही नाहीं लगत। जा मोटका हथियू, काहे मन नाहीं लगत, अबहीं पता चला है। हमने ना रहबे त कैसे मंगही, कैसन का खर्चवा चले, यही बिना ऐसे मैं खरात हिन कि तुन्हन बिना मन नाहीं लगत। हाँ अम्मा, चला ठीक बा, हमरे ओरी हाल चाल सब बढ़िया बा है। हाँ, हाँ, चला ठीक बा, तब रखत है, तो आराम आराम कइला दोपहरिया में। हमरे ओरी तो लाइने नाई बा है, बिगड़ा ट्रांसफार्मर बने देखे तब तक। हाँ, दोपहरिया इतना बड़ा हो गया बा, दिने नाई पास होते। ऐता अम्मा केकरे लगे जाई बैठी उठी, एक नाते पेड़वा के नीचे आई बैठ गए। हाँ, हाँ, चला ठीक बा। के? हमार ननद हरी? आई जाए देते रे अम्मा, आई ही हमें पोई परे एक एक धरा रोटी, 20-20 रोटी खात हिन। आई तो रे अम्मा, ये गर्मी में के बनाए? एक तो गैस महंगा बा, 1000 रुपया पार कइ गवा बा गैस ये। हाँ, अब चल अब चूल्हा में मुड़ी में धसाई के उन्हें से 20-20 ठे रोटी खियाओ, चार दैया चापत हिन। जाए देते रे अम्मा। अरे मोरी मैया, ई मोटकना हथियू का कहत हिन दादा रे दादा। बताव, कभो इनकर ननद अउबे नाहीं करतिन, अउ कहत हिन कि 20-20 रोटी खात हिन। कहिया ई बने के परोसे वाली हिन, हैं? जे अपना 20-20 रोटी, 30-30 रोटी खात हिन दिन भर में चार दैया, तवन दूसर एक कहत हिन रे दखिनाही। अरे ललका जीजी, जेके कहा ना बे गुड़ खाए गुलगुला के परहेज करे, वही हाल बा मोटका हथियू के। अच्छा ठीक बा अम्मा, चल चल रखत है। हाँ हाँ ठीक बा, रख दे। अरे मोरे माई रे, हम डेराइ गए रे, तोहन कब आए पिछुआ खड़ी भए? दादा रे दादा, कहत है कवन खड़ी हिन। अरे दैया लोगी, जब आऊ त बोल नाहीं सकत रहू, दबे पाए आऊ हो, का हम तोहार बुराई बतियावत रहे का? हैं? अरे नाही बड़की जिज्जी, हमने अबहीं कहते ही है, हमने कुछ नहीं सुने तू का बतियानु हो। हमने बस अबे पहुँचते ही है, जैसे तू मुड़िया घुमाओ ना वैसे पहुँचे हैं। कहाँ जात है रे ललकी दखिनाही तोनन? कहाँ निकली है दुपहरिया में? अरे कत्तौ ना बड़की जिज्जी, बस ऐसे तोहरे लगे आए हैं। लइनिया हमरो सबके यहाँ ना बना, वही ट्रांसफार्मर एक्के ही हुए, तो हम कहे चलो तनी बड़की जिज्जी हाल चाल ले लिया जाए और थोड़ा टाइम पास हो जाए। तो वे बस चली आए घूमत टहरत, देखे तो यहाँ बैठी रहू, बतियात रहू केहू से। अरे नाई रे ललकी दखिनैया, वो अपने अम्मा से बतियात रहे ना, हमार अम्मा कहत रहे कि आवा घूम टहर जा, तो वे अम्मा से बतियात रहे। हमार भौजी कहत रहे कि बड़ा दिन हो गया दीदी के आए, और दिन तो ठीक ही रहा, वे अम्मा से बतियात रहे, केहू से नाई। आई देखत है रे दखिनाही, देखत है, सीधा ही झूठ बोलत है। इनका भौजी बतियाबो नाई किहिन, कुछ कहबो नाई किहिन, तवन देख हमने के सामने साफ साफ झूठ बोलत हन, कहत हन कि हमार भौजी बोलाइन है। अरे ठीक है बड़की जिज्जी, जा घूम टहर आवा नैहरे, बड़ा दिन होइ गए तोहे नैहरे गए, अतनी बढ़िया ता भौजाई हैं तोहे बोलावत हैं, जा घूम टहर आवा। अच्छा तो ठीक बा ललका बहिनी, दखिना बहिनी, हम चली तनी कपड़ा उपड़ा पैक कर ले, जाए के बा ना कल, कल हमार भैया आई ही, तो जाए घूम टहर आए, माई बहुत बुलावत आए, बहुत दिन होइ गए माई से भेंट मुलाकात के। ठीक बा बड़की जिज्जी, ठीक बा, चला। आई देखा तो ललका जिज्जी, कैसे साफे हमने चूतिया बनाइन है। काहे न हमार अम्मा बोलाएस कल भैया आई, जबकि उनकर अम्मा कहिन है कि भैया तोहार खाली नाई है। तो वह नहीं देखा बड़की जिज्जी के, देखी तो अच्छा के आवत काला नहीं, तब इनका मजा लिहा जाए। अरे दखिनाही, ई मोटकी भैंसिया कतनो बीच गंगा में खड़ी रहे, एकरे बाते पे कबो यकीन जिन करे। उहे बतिया कहे, उहे पट से पलट जाए, कहे, "हम कहाँ कहे रहे, हम कहाँ कहे रहे?" ए, छोड़ा ललका जिज्जी, जाए दे तू ऐसे मेहरारू के बात। चला, चल जाए, उनकर ढकेलू के नतोहिया आइब ना, चला देखी आई त। एक आखे पाहुर ओहुर मिले, बैठ के खवाना होई। मिठाई बहुत दिन होइ गए खाए। चल, चल दखिनाही, चल, हमहू ना देखे, चल ही बहाने देखे आई, और मिठाई उठाई मिलबे करे देखे जात। हमरे झिनकुआ कहिए का तरा मम्मी मिठाई, मिठाई, चल। ए ललका जिज्जी, चलबू, चल, चल करे हो, चला, अगवा तू चला, बड़ सयान हो। जा भतार काटो, अगवा चला, बड़ सयान हो। और कतौ जाए के रहे तब ना कहू बड़ सयान है, वहाँ जाए के बाद बड़ सयान नहीं आ रहा थी। तो दोस्तों, वीडियो यहीं तक है। अगर हमारा वीडियो पसंद आए तो लाइक, शेयर, कमेंट जरूर करिएगा और देखते रहिएगा बनवारी काका टीवी।